जी, आप क्यों नहीं चल रही हैं? इसीलिए मैंने कहा था कि आप मत चलो, लेकिन एक बार मैंने कह दिया, आप तुरंत तैयार हो गई। मेरे पापा ने तो मुझे बुलाया था, एक बार बोल दी, "मम्मी तैयार हो जाओ", तुरंत तैयार हो गई मोटी हाथी। और देखो, हमें तो हमेशा बोलती रहती थी, "क्या छोटा छोटा कपड़ा पहनती हो, क्या छोटा छोटा कपड़ा पहनती हो।" अपना देखो, फराका पहन के चल रही हैं। हाँ, रुक जाओ बच्चा, चलित है। ओहो, मैं इसीलिए बोल रही थी आपकी मत जाओ। अपना फराका पहन के चल रही हैं, तब नहीं अपने आप को शर्म आ रही है। और दूसरों को बहुत कहते हैं लोग, अपना खुद नहीं देखते हैं। अब तो चलेंगी मम्मी जी, बहुत लेट हो रहा है, किसका वेट कर रही हैं आप? रुक जाओ, चलित है, मरी जाथिन नैहरवा जाए खत्ती। अब्बे जाबो वही ट्रेनवा में यहाँ बैठी रहबो, मर जाबो ऊब ऊब के। ऐसे एक चक्कर हम जात रहन बम्बई, मर गए नहा बैठे, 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 बैठे। यही से हमार बैठे मन नाहीं कहत ट्रेनवा में यहाँ। नैहर जाए के, अब देखो कितना उतावली ही, और जब ससुरिया में आवे के होई, "आज नहीं कल आएंगे, आज नहीं कल आएंगे मम्मा" करेंगी। रुको 10 मिनट, चलित बाटे अब्बे, मरी जाती वही ट्रेनवा में बैठे खत्ती गर्मिया में यहाँ। हमको ये समझ में नहीं आ रहा है, आप कब से 10 मिनट, 10 मिनट, 10 मिनट कर रही हैं। यार मम्मी, आप तो ना सबसे मिल चुकी हैं, अगली बगली सबसे मिल चुकी हैं, अपने सखी सहेला सबसे मिल चुकी हैं, फिर किसका इंतजार कर रही हैं? मरी जा रही हैं खड़े खड़े, खड़े खड़े, ना जाने किसका इंतजार कर रही हैं। मरी जाती भतार काटी, तो कचुआए डारी सी नाके में केरे साथे हम जाइत है। चाव, चाव, चाव लगाए है तो बहिने से। मूड़ी पिराए लाग हमार है, नहीं तो। या भतार काटो, गाड़ काटो, अब्बे ज्यादा चपर चपर करबो तो उठाई के यही ईंटा पाथर यही मसी, अब अक्षय ढड़नवा दिया फुअर, और मार दे मुहावा तार दगी जाई, ज्यादा चपर चपर करबो। कब से तार हम बर्दाश्त करता है। ये नहीं तो, नैहरिया जाथिन जान पड़ता, सरिया जाथिन, कचुआई का आंधर कई देनी तो बहिने से। चला मम्मा, चला मम्मा, चला मम्मा। क्या तोड़ देंगी? ये मुहा तोड़ दिया भतार काटो, तहार मुहा तोड़ दिया बैदो में, तब बहिने से चपर, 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 चपर लगाए ही। मैं जा रही हूँ मम्मी, मैं सुबह से खड़ी खड़ी थक गई हूँ। ये तो पता चले कि आप किसका इंतजार कर रही हैं। मेरा पैर दर्द करने लगा सुबह से खड़े होके। तो जा रही हूँ बैठने। आप तो खड़ी हो बुलडोजर बन के, क्या फर्क पड़ने वाला है? हे भगवान, मेरा पैर दर्द करने लगा है। ये बुढ़िया जिसका वेट कर रही है, भगवान प्लीज उसे भेज दीजिए, वरना हमारा पैर दर्द करने लगा इतने तेज से, हम मर जाएंगे। तो सोचती थी कि बुढ़िया खुश हो जाएगी, लेकिन ये कुत्ती और मुझे परेशान करके रख दी है। लड्डू ले लो लड्डू, लड्डू ले लो लड्डू। हे चाची, लड्डू लेबा? भाग ना सकत आपन लड्डू सड्डू लेके। लड्डू ले लो लड्डू। ना जानी कहिया भतार काटी नहीं है, भगवती खाए, नकटिनियो। ई जब जानत हन कि हमसे बिना मिले नाई जाती नहीं, तबहू ना आवती नहीं। ना जानी कहरिया गा हुआ थी सभे। मरी जइहैं भतार काटो, वहीं धसी जइहैं। जान पर से कितना काम इनके लागी गवा है कि चली ना आवती नहीं। चली आवती तो कोनो बिया जा नहीं जात। भैंसियो, वखरियो। मम्मी जी, भैंस तो आप हैं। चुप, भतार काटी रंडीवा। बात बात में बोला करती, बात बात में बोला करती। जब तुम्हें बोला काम रहा करे, तब तो बोला कर रे। नहीं तो बीच में ना बोला करो। वो बड़की जिज्जी। लियो, आई गई हमार जान परान दादा। तब बड़की जिज्जी जात ही विदेशवा? हाँ, तब यही खत्ती तो रुकी रहन कि आओ तो मिल ली हम। हे हमारी जिज्जी, तू चली जाबो तो हम सब का करबे हमारी जिज्जी? हमरे सबके सथवा खसिया काटे के जाई हमार जिज्जी। हे हमारी जिज्जी, मनई न लागी हमार सबके। हे भगवान, खोदा पहाड़ निकली चुहिया। ना जाओ हमारी जिज्जी, हमार चेहरा ना लागी तोहरे बगैर। हाँ, हाँ जिज्जी, ना जाते तो नीक रहा। नाई बहिनी, जाए के परी। हमार पतोहिया जात ही तो हमहू सोचे ना चली जाई, घूम टहरी आई। हे हमारी जिज्जी, गौवा टोलवा के बतिया हमें सबका के आई बताई। अय्या मोर मैया, जिज्जी तार पतोहिया कपड़वा कवनी मेर पहिने ही, बहिनी पूरा टंगवा देखात है दादा। ओए रे दादा। तब बहिनी यही मेर कपड़ा लत्ता पहिने चाही हो कि फाट फाट गवा है रे। बहिनी रे बहिनी, ये लोग तो पागल लाज करके शरम कुल गंवार घोर घार के पी गइन हो पुरबहा। तब ललका जिज्जी लागत है कि कौनो शरम हया हर रहबे नाई किहिस। मारो आजकल के बिटियन कइहाँ। मारो बहिनी, शरम नाम के कौनो चीज नाई है दादा, बड़की जिज्जी ना जानी कौन मेर झेलत हिन हो। और सास के देखो दादा, बड़की जिज्जी के, ये तो और अब से जवान बनत हिन दादा। हाँ रे जिज्जी, ये तो जवन लहंगा पहिने जात हिन कि जौने जवाब नाई। मरिहे दादा, बनवारी के मोछिया ये सब कटाए ले हैं दादा। अरे बहिनी, बिटिया जाती तो यके मतलब थोड़ी ना है कि इतना छोट छोट कपड़ा पहिन के जाओ। बड़की जिज्जी तो आपन पूरा भेष-भूषा एकदम से भुलाइन गइन लागत है। अरे बहिनी, वह वाली हाल है, बूढ़ी घोड़ी लाल लगाम। हाँ, बड़की जिज्जी अपना कहत रही, हमार पतोहिया यस पहिनती, यस ओढ़ती, यस करती। और देखो अपना केस पहिने ही। अरे जब अपने पहिने थिन तब पतोहिया कहाँ रोकी हैं अब? अब अपने बाना बदलत हिन मियर मियर के, तब पतोहिया कहे मानी अब? का अबे रे तोरे दोनों मिली गई हैं, तबहिने से अगोरत रहन कि अबइहैं, अबइहैं, और आई हो तो तनका बोलतो बतवात ना आई हो। अपने दोनों जनी चिजबुज चिजबुज किहा हियो। जाइत है अब हम 2-4 महीना ना आइब, खूब गोरहर वरहर भई जाबे तब आइब एकदम से। तो बोल बतवाई ले थोड़े। ई कुल का पहिने हो बड़की जिज्जी, बाना बदले हुई एकदम से? अरे तू पागल ही हो, जिंदगी भर का वही सब पहिनब हम? अरे विदेश जाइत है विदेश। अरे दलितरिनियो, भैंसियो, नट्टिनियो, अरे विदेशवा मा सब ऐसे ही पहिनत है, तू जानत बुझत ही कुछ? अरे 4 साल बम्बई रह के आयन है हम, ही लाने पहिन के जाइत है कि हमार बेइज्जती ना हुए हुआँ। हुआँ तो और कुल छोट छोट पहिने रहथिन, हम तो यह मेर पहिने हैं कि पूरा ढका है हमार। ये पहिनो जिज्जी पहिनो, केउ रोकत थोड़ी ना है तुम्हें। हाँ हाँ ललका जिज्जी, के रोकी? अब तो चलिए मम्मी जी। परदेसी परदेसी जाना नहीं, जाना नहीं मुझे छोड़ के, मुझे छोड़ के। परदेसी मेरी जिज्जी वादा निभाना, मुझे याद रखना कहीं भूल न जाना। बड़की जिज्जी, बड़की जिज्जी जाना नहीं, जाना नहीं मुझे छोड़ के, मुझे छोड़ के। देखा तो भैया बहिनी लोगे, ललकी और पुरबहवा हमसे कतना प्यार करत ही। यही से तो ऐसे मिले बगैर हमार जाई मना नाई कहत रहा। अच्छा तो चले दे ललका बहिनी, पुरबहा बहिनी अब। अच्छा तो भैया बहिनी लोगे, अब हम जाइत है।